उठला। हेलो, हाँ अम्मा नमस्ते। खुश रहो बच्ची, खुश रहो। और अम्मा, तोहार तबियतिया भले है? भौजी ओजी भले हईन? अरे हाँ, हाँ बच्चा, हमरो तबियतिया भले है, तोहार भौजी ओजी भले हईन। और का भवा, अबकी सावन मनावे ना अइबे है का? अरे बच्ची गुठला, तोहार दोनों बहिने चंपा चमेली आहिन, तो तुहू चली अउतिउ, तीनों जनी मिलके सावन मनाए लेतिउ। और मंदिरिया के ओहलंगिया कैड़ा परा है बच्ची, बहुत भारी के, आ झलवा उलवा झूल लेतिउ सावन भर। चली अउतिउ बच्ची, तो 10 रोज खातिर आराम से खाए पी लेतिउ। हुआँ ससुरे मइहाँ सबके बीच में कहाँ ढंग से खाए पिए पावत हिउ। आ तो मना कहे तो चली आओ, घूम जाओ। अरे अम्मा, झलवा अलवा के कौनो बात नाई है। यहाँ तो हमरे बूढ़ो डवाए हैं झलवा, जौन हमार बगीवा है, वही में महाभारी कैड़ा परा है अम्मा, ओके चिंता नाई है, हम रोज झूलित है। अरे अम्मा, हमरे बूढ़ा के तबियत खराब रहत है, तो कैसे उन्हें छोड़ के चली आई हम? हमहिन तो हन करैया धरैया, तो एहमे ठिकात है कि हम चली आई? चलो ठीक है बच्चा, बूढ़ा के आगे अम्मा के कौनो कदर नाई है। तुसे नीक तो हमार बसंती और चंपा बिटिया हईन, कम से कम हमरे सेवा मइहाँ हाजिर तो रहथिन, पहुँची तो रहथिन हमरे मोह माया मइहाँ हमरे लगे। तुहें तो लागत है बहिनी कि महतारी से कौनो मतलबे नाई है, तुसे तो उम्मीदे करब बेकार है। देखा तो भैया, देखा तो हमरे नंदियन कहिया, दुइ ठू तो हमरे नंदिया बसंती और चंपा यही टिकी रहती 6-6 महीना भर, और गुठला बहिनी जो अपने ससुरे कहिया चेतथिन तो बूढ़ा उन्हें सिखावे पढ़ावे में लागिन। तीन जनी हमरे नंद हईन, तीन जनी तीन मियर हईन। अपने बिटिया के यहाँ खुदे बिगाड़े मइहाँ लाग रहथिन, उनका घर बर्बाद करे मइहाँ इनके पूरा हाथ रहत है, लेकिन का करे खाए हम्मे, हैं? जौन मन कहे तवन करे बुढ़ंचा। चलो ठीक है अम्मा, काल तक के हम आइ जाबे, भैया के यहाँ पठाइ दियो, आइ के हम्मे आन लइ जइहैं। वैसे जौन काम धंधा बचा ओका निपटाइ ली, और धान वान तो बैठिन गए हैं अम्मा, कोनो खैर बहुत ज्यादा टहल वहल नाई है, तो 2-4 रोज का अइबे घूम टहल जाबे। चलो ठीक है बच्चा, रखी थे फोन, आए चली आयो, जीव लाग है तोहरे मइहाँ। अरे भैया बहिनी लोग, तो काल हमार बिटिया गुठला आवत हिन अपने ससुरे से नैहरे पंचमी मनावे। ओका गुठलिया के हमरे तो ससुरे के आगे नैहरे के कौनो चिंता नाई है, अपने महतारू का कौनो नाई परी है ओका। अरे नीक किहू अम्मा, जौन गुठला बच्ची के यहाँ बलाए लिए थियू। चंपा बसंती बच्ची तो ज्यादातर यहीं रहथिन, लेकिन गुठला बच्ची जल्दी ना आए पौती। उन्हें बेचारों के यहाँ अपने ससुररिया से नाई फुर्सत रहत है, उनके जीव का बहुत जंजाल है। हाँ बड़की जीजी, आ जइहे तो नीक रहे। हाँ, बढ़िया सावन भर नंद भौजाई मिलके झलुआ झूला जाए और बढ़िया बढ़िया गावा बजावा जाए। हाँ बहिनी, गुठला बच्ची का बहुत मोह लागत है। काल चिंकी के बप्पा के यहाँ पठाइ देबे, जाए के उन्हें ले आई हैं। अरे मोटका दुलहिन, बढ़िया बढ़िया काल बनाए डारे, हमार गुठला बिटिया आई हैं। अरे अम्मा, तू ओकर चिंता ना करो तनिको, हम बढ़िया बढ़िया बनाए डारबे, जौन जौन उन्हें नीक लागत है। अरे अतना देर से हम बैठा हैं, हमें तो कुछ ना दे पउती है, अब काल के चिंता तुम्हें सबका ज्यादा लाग है। अरे भैया कल्लू, तनिका भर वही टाइम लागे, जुरते थोड़े ना बन जात है। अब तू उठो जैसे भुखाई गयो, जाओ कुछ बिस्कुट उस्कुट लेके खाए लियो, यही के चूल्हा के आगे बैठा है, अगोरत है। हे अम्मा हे, ए चलो सावन वाला चूड़िया बिकाय आवा है, लई देतिउ। पछवाहा काकी अपने पतोहिया खातिर लई देथिन अम्मा, बड़ा नीक नीक सुंदर सुंदर चूड़िया आवा है, हरियर हरियर बिकाए। हे अम्मा हे, और नरदाहे भैया के मोहरवा पहिया आवा है, ठेलिया पहिया चूड़ी बेचे, और सुखाइन भौजी लियथिन, और चटकीला भौजी लियथिन, और अम्मा पुरभा भौजी खड़ी होके वहीं लियथिन, और बसंती दीदी कहिन है कि जाओ अम्मा कहाँ बुलाए आओ, हमहू सबका आए के लई दिए, बड़ा नीक नीक है अम्मा सुंदर सुंदर चूड़िया। अरे हाँ, हाँ रे, चल लई दीत है तुहें दुइनो जन कहिया। हाँ, जैसे ही सावन में हरियर हरियर चूड़ी तो पहरे के चाही। चलो, चलो, ओके चिंता ना करो, चलो हम लई दीत है। काहे अम्मा, खाली बसंती चंपा कहिया लई देबो? हाँ, तोरे तीन तीन पतोह हैं, उ तोरे आँखी से नाई बिलगात है, हमें सबका के लई दे? छुच्छे हाथ हम सब लिहा है, एको चूड़िया नाई पहरे हैं, उ तोरे आँखी से नाई देखात है, फूट गई आँख तहार। चलो हमहू तीनों जन का लई दियो। घर के काम धंधा हम तीन जनी करीत है और खरीदत ही अपने बिटियन खातिर, जैसे हम सब बहाई हन, हम सब खाली नौकरानी होई घर के। काहे रे घुंघटैया, काहे इतना चिल्लात हू, हैं? तू का सबका मिनहा किया नहीं कि न लई देबे? चल भतार काटी, तू सबका लई दीत है। अरे झिनकिया, झगड़ा ना करत जाओ रे, चलो तनिका भर ले लीन जाए एक एक दर्जन चूड़िया, हमहू सब है हरियर हरियर, सावन है पहन लीन जाए और का। चलो आवत जाओ सब जनी, हुआँ बैठा ना रहे तोहरे सबके आसरा मइहाँ कि आवे खरीदे तब हम जाई। हाँ, का और गाँव देखे खाए। चलो सब हाली से आई जाओ। चलो बड़की जीजी, तुम लेबो, सभई लिए गवा, ई तो चल के तुहू ले लियो। चलो, चलो बहिनी, तो हमहू ले ली थे जब सब जनी चलते हैं वो। चली तो भैया, जब सब जनी लेते हैं तो हमहू हरे हरे चूड़िया ले ले अपने फुलगनवा खातिर। अब की सावन मा मनिहारिन हरी हरी चूड़िला पहिरब नाय, हाँ, पहिरब नाय, हाँ, पहिरब नाय। अब की सावन मा मनिहारिन हरी हरी चूड़िला पहिरब नाय। हाँ, अब की सावन मा मनिहारिन हरी हरी चूड़िला पहिरइबै नाय। नहीं काए, हमार सबके चिंता ना लागे। महतारी बाप जाए चूल्ही भार कइहाँ, और फुलगेनवा के पीछे परेशान है ये, भाटा भरे क है, बित्ताहू नहीं काए। कोई लाहे हुआँ देखाए ना पड़ेउ, नहीं तो मारत मारत तोहर कचूमा निकाल लेबे हम। अरे भैया रे भैया, आज अम्मा हमरे कुछ रिसियानो हईन, जब कहूँ गयन तो मार के हमें आज तूरिन डरिहैं, ये जाने रहो। लेकिन चाहे जौन हो भैया, जाब हम जरूर। अरे भौजी लोग, लइ लो हरे हरे चुरिया सावन मइहाँ, बहुत सुंदर सुंदर चुरिया है, बढ़िया सस्ता दाम लगाए देबे और तोहरे सबके हथवा में बहुत सुनरो लागे। अरे चंपवा, ई जौन हरियरकी चुरियवा है, बहुत सुन्नर लागत है, उहै हमका लिए क है और हम एक्को न लेबै। अरे अम्मा, यह हरियरकी चुरियवा कैस लागत है तुका? यह हमें लइ दो लटकनवा वाला, और तो बाकी हमें एक्को नाई नीक लागत है, और सब पुरान जमाना का है, जौन वह लंगिया नए जमाना का है, उ सब नाई नीक लागत है, और यह गुलबा वाला हमें लइ दियो अम्मा। अरे टोपी वाले भैया, ई कौन भाव लगाए जौन वहाँ दे लटकना वाला, गुलबा वाला, हरियरकी चुरियावा है? यही मैं क्या टोपी वाले भैया, हमें दइ दियो, ई फैंसी है ना, हमें बहुत नीक लागत है। अरे देखो तो बड़की जीजी, ई नीक लागत है कि ना नीक लागत है? हमें तो बहुत पसंद है, तुम्हें कैसा लागत है? चलो ठीक है, जौन जेका पसंद हुआ सब लइ लियो, हम लइके पैसा अब्बे दिहा दीत है इन्हें। देखियो अम्मा, देखियो, जौन हमें पसंद रहा ना, वह भौजी उठाए लइ गईन। हाँ, और हमें एको ना पसंद है अम्मा से। अरे तो तू दूसर सेट लइ लो वही मइके, अबे भैया दूसर सेट वही मइके निखार देहैं तोहे खातिर। अरे भैया, इन्हें खातिर यही मइके दूसर सेट निखार दियो तो। अरे माता जी, यमहा मइके दूसर सेट नाई है, खाली यह एक सेट बचा है यमहा मइके। कैसे उधरिया गौवा में है ना, यमहा मइके बहुत बिकाई गवा है, तो हरिया हरिया चुरिया और है, यही में लटकनदार दूसर लइ लिया है। अम्मा, हम बताइ दीत है, हम वह चुरिया लेबै, हमें वह नीक लागत रहा, पूछ लो चाहे चटकीला भौजी से, हम वह निखारे रहन अपना खातिर। हाँ, हाँ, ये बिट्टी सही कहत हैं, यही निखारे रहन अपना खातिर। अच्छा, एक काम करो रे झिनकिया, इन्हें बच्चिन कहिया दइ दे, एका लइ लिया, हम सब दूसर लटकनदार लइ लीन जाए, और तो बढ़िया बढ़िया हरिया हरिया चुरिया फैंसी, का करे का लीन जाए, हाँ, झगड़ा नाजायज के करत हियो। काहे बड़की जीजी, काहे दइ दीन है हम? कहूँ इनका नाव लिखा है कि नहीं पसंद का चुरिया हुआ है? हम ना लइ सकी तो देखा दे हमार नाव लिखा कहूँ, और तो बढ़िया बढ़िया फैंसी चुरिया है, ओका ना ले पउती है। जब ये पसंद किया नहीं तो हाथे में उठाए होतीन, हाँ, नहीं तो धरा रहा तबे तो हम लेहन है। ई बता दे छोटकी भौजी, बसंती दीदी पहले से तो हियाँ रहिन, तो वही तो पहले पसंद किहिन हुए, जौन आई हुए तुरंते लइ लियो का? अम्मा, हम यह चुरिया लेबै, हम दूसर चुरिया न लेबै, बताए दीत है। तू काहे झगड़ा से है भौजी? जब बसंती दीदी का पहले पसंद किया रहिन, तो उन्हें लइ ले दियो, हाँ? अन्ना समय यहाँ ले आना करत हियो। काहे रे घुंघटहिया, काहे तू हमरे बिटियन का परेशान करत हियो? तू दूसर चुरिया ना ले पउती है? जब हमार बिटिया पहले पसंद किया रही, तो तू काहे नाजायज में वैसे लड़त हियो और वही खातिर परेशान है यू? देखो बूढ़ा, सुन लियो और समझ लियो कि लेब तो हम यही चुरिया लेबै, नहीं तो हम दूसर एको चुरिया ना लेबै, चाहे जौन होइ जाए। देखो घुंघटहियो, तुसे जबरदस्ती केउ नाई कहते कि तू लइ लियो चुरिया, तुहैं ना लेखो तो ना लियो, कोनो जबरदस्ती नाई है। और ये हमरे बिटिया के पसंद के चुरिया हुआ तो वह ले। पूरा ठेलिया चुरिया से भरा है, वका ना ले पउती है तू? तमाम तो हरे हरे चुरिया है, फैंसी फैंसी लटकनदार। तो पूरा ठेलिया भरा है, तो का हम मिनहा करी था? दूसर ले लिया है बसंती बच्ची, हैं? नहीं तो। या तू हमसे जबान न लड़ाओ, घुंघटहिया नहीं का, जो हमार बिटिया पसंद किया है, ओका दियो। और तुहैं लिए को दूसर चुरिया तो लियो, और नहीं तो कोनो जबरदस्ती नहीं है। ले बूढ़ा, खा लियो, चबा लियो, और दे दो अपने बिटियन कहिया, हमें नहीं चाही चुरिया उरिया तहार। हाँ? बुढ़ंचा भतार काटो, ऐसे हम छुच्छा हाथ लिहा रहब, हमें नहीं चाहिए चुरिया उरिया। धरे रहो अपने पेटे मइहाँ, और अपने बिटिया का पूरा ठेलिया खरीदवाई दियो, हमें कौनो मतलब नहीं है ऐसे। खाली हमसे सबसे नौकरानी ऐसे काम करवाओ, हमरे सबके पसंद के ना पसंद के, तोसे सबसे तो कौनो मतलब नहीं है। तोहरे तो पतोहिया है ये नहीं, बिटिया खाली है कि उन्हें सबका जौन पसंद आवे, एक दुकानिया से देवाई दियो, और जौन गाँव गढ़ी में बिकाए है, उन्हों से इन्हें सबका देवाई दियो। हमें सबका तो कौनो चीज के कमी नहीं है, सब भरा जरा है। तो ऐसे तुम्हें कौनो मतलब नहीं है, बिटियन के पेट भरा है ये है, का करे के तू का बुढ़ंचा? तू बसंती चंपा बच्ची, अपने ससुराल में ही अपन उरुआब झारा करो, हियाँ ना आवा करो। चली आओ तू मुँह उठाए के हमार सबका हक मारे खातिर, भतार काटे नहीं के। जा तू ना अपने बूढ़ा से चूड़ी लियो, चाहे कंगन लियो, चाहे जौन लियो, हम सब जाइत है तू से मांगे कि तुहे रोके जाइत है? जौन हमें पसंद आओ, वही पे हाथ धरिए हैं सब है। जा भतार काटे भर ले अपने आती मइहाँ। रह जा घूंघटा भतार काटो, अब तहार हम बताइत है, जौन तू हमार बेइज्जती किहू है ना, अब तहार झोटा ओटा उखारे लीत है हम। छोटे बड़े के कदरिए ना कि कौन मेर के से बोला जात है, कौन मेर का करा जात है, भतार काटो नहीं कहे। रुको, अब तहार हम बताइत है। हाँ, अम्मा, आज इन्हें भौजाई लोगन कहिया पकड़ पकड़ झोटा नचाए यहीं, जौन तहार बहुत बेइज्जती करत हिन, हैं? तब ये सब सुझइहैं। हाँ, बुढ़ंचा, तू हाथ लगाओ झिनकी के, तो तहार बताई हम। जो तू एक मरबो तो हम तीन जनी हैं, तो तीन जनी मिलके मरबा, तीन ठू। आओ नहीं तो का बुढ़ंचा, बिटियन के जाति तू हमें सबका मरबो, तो आओ ई हाथ लगा के दिखाओ। बहुत मजा आवा बहनी, अतना तो हमें चुरिया लिए नहीं मजा आवा रहा, जतना ई झगड़ा देखे मजा आवा। आ बुढ़ंचा, तू हमरे हाथ लगाओ, तो तहार हम बताई, अगर तुहे आज हम तूर न डारन, तो तू कहो का हम लम्बरदार के बिटिया नहीं, जो तुहे आज हम दुरुस्त ना कइ दिहन तो। अरे बहिनी, लागत है तीनों बौराई गई, इकट्ठा होइ गई दादा। जो उन्हन के लगे जाब आज हम, तो कुल हमें मार डरिहैं। चुरकी उरकी हमार सब उखाड़ लेहैं बहिनी, बुढ़ापा जौन हमरे दुइ ठो बार बचा है, बार वार बांधित है चोटी वोटी, कुल उखाड़ डरिहैं बहिनी। पाक पाक बार है, वहौ ना रहि जाए हमार। चंपा बसंती बच्ची भाग चलो यहीं से, हम तो भैया जाइत है, तोहार सबके जस मन हुए तस करो। अहे चंपा बसंती बच्ची, ई चुरिवा धई के तब जायो, जानी कि नाई? तोहार सबके बहुत नौटंकी देख ले। सोचेन घर के बहिन बिटिया हुआ तो तुही सभे लइ लेओ एका, लेकिन नाही, तू सभे झगड़ा पे उतारू होइ गयो, अपने महतारी से पिटवावे मइहाँ। बहिन बिटिया हुआ तो बहिन बिटिया यस रहो, नहीं तो पकड़ जुरकिया उखाड़ के बहाय देबे तहार। भतार काटो नहीं के, लाओ दे ई चुरियावा, हमही लेबे, हमें पसंद किया ना तो हमही लेबे, तुहे तो हम नाही देबे। अरे दई दे रे बच्ची, दई दे चुरिवा कि एन्हन से मार खवैया है यो। एमा में के दूसर चुरिया पसंद कइ लियो, औरे नीक नीक है यसे। हम कुछो ना लेबे माई, दई दे नहीं भतार काटिन कइहाँ, जाए लइ लिए पूरा चुरिया ठेला पर के, हम ना लेबे कुछो, हमें नहीं चाही। अरे भैया, अरे भैया, यही मेर गाँव मा हम पहली बार आयन है। अरे सब चुरिया खरीदा नाय आइन है, महाभारत करे आई है, महाभारत करे। चली भैया, हम दूसरे गाँव मइहाँ, नहीं तो ये सब है, यही झगड़ा लड़ाई में हमार कुल चुरियो फुआ डरिहैं और हम होइ जाबे बर्बाद। चली भैया, अम्मा हमरे आज एकदम से बौरान हिन, भाग ले यहीं से।